या हमारे बपई, हम तो सोचन है कि तू वहाँ गई हो गैया के घरिया माई, लेकिन तू तो हियाँ बैठा हो दादा। कब से हम अगोरी थन चाय बनाए के रे। जब से तू गवने आई हो तब से ई नाई कही हो कि लाओ एक गिलास पानी दइ दे बूढ़ा के, ओकरे बाद आज तू चाह लइके दौरी हो, कौने खुशी मा? हे सासू अम्मा, चाहे जवन ले, चाहे जवन कइरा तोहरे संघरी साथे माई, लेकिन तू हमारे कब्बो नाई बात सुनबाऊ, न कब्बो हमरे बारे मा सोचबाऊ। हाँ, जब से आइन है, जब से मूड़ पीठ करते चली आयन है, लेकिन जब से वे दुनहो जनी आइन है, मझिला और छोटका, तब से हमरे ऊपर तनिको ध्यान नाई दियती हऊ कि तनिको ध्यान दइ दियाऊ। का तोरे ऊपर ध्यान दिया जाई, हैं? वनहरे आइन है तो इतना इतना सर सामान लइके आइन है, इतना इतना चीज बिखा लइके आइन है, अ तै का लइके आइस है, हैं? एक ठो खाली बक्सा उठाए लाइस है अपने नैहरे से। बताओ हमें, ना फ्रिज, ना कूलर, ना दराज, ना वॉशिंग मशीन, खाली वह तोर बाप बक्सा एक ठो लदवा दिहिस है तोरे कपारे पाए। हाँ। हे अम्मा, मानन के नैहर हमार गरीब रही त एक ठो बक्सा खाली दइ दिहे रही, लेकिन तू अमीरे रहिउ त कहाँ कही कि हाँ कौनो झाना झपाना गढ़वा दिहु है हमरे खातिर। गढ़वायो नाई है त गढ़ाइबो नाई की हवे। हाँ, कि गढ़वाई देई, समझियो? और यह लइके आयन है, छोटके खातिर लायन है, मझली खातिर लायन है। हाँ, और तुहें के जब पहिरे के शौक होई, त अपने बापा से कहि दियो कि तुहू का दान दहेज दइ दिया है, ओकरी बाद में हम झाना झपाना गढ़वाई दिया बाई। हाँ। हे अम्मा, तू गरीब देख के पीछे भागी है, भले गरीब रहेन, भले गरीब हैं, लेकिन जंगरा तूर के कमवा करित हन, या कौरवा खनवा खातिन। हाँ, मानन कि मर्दा हमार निकम्मा निकरि गवा दहिजरी पुतवा, लेकिन हम ई अपने कमवा से पीछे नाई हटन हई कि अपने कमवा से पीछे हट जाई। वैसने चाहे जवन तू बुराई कइ लियो हमार हियाँ से हुआँ ले। जाबे त हियाँ से कि मुड़वे पर कचर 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 किहे रहबे। बताओ ले हाल, जब से आए, जब से करते रहि गए भतारी काटव के रे। छिरिक दिहिन, छिरिक दिहिन भतारी काटव। जब देखो, जब ऐसा निंदा किहे रहत हैं। हाँ, वही दुनहो के लइके गावत हैं, जहिया वही दुनहो इनके मुँह में डंडा घुसेड़िहैं, तब लागी कि हाँ, कैसन होती है, कैसन नाई होती है। बड़ा घर के बिटिया लइके आइन है, घर में बैठाइन है। ए छोटकी, मझली रे, मझली, ए छोटकी, अरे दुनहा मिली कहाँ है रहे? हियाँ आओ, हियाँ आओ रे, है देखो का लायन है तोरन खाती, है आओ तब। गझिने बगिया पतिया डुअलत नहीं, गझिने बगिया पतिया डुअलत नहीं। केतना बलाई वही रे ससुइया का, केतना बलाई वही रे ससुइया का, ससुइया हरामजादी बुअलत नहीं, ससुइया हरामजादी बुअलत नहीं। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। कतना बलाई वही रे जेठनिया का, केतना बलाई वही रे जेठनिया का, जेठनिया हरामजादी बुअलत नहीं, देवरनिया हरामजादी बुअलत नहीं। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। चाहे जेतना ले इनके साथे में कइ डारब, लेकिन ये नाही सोचिहैं हमरे बारे में कि तनिका सोच लियाई, तो काहे खातिर हम करे जाई? हाँ, का हमें दुख होती है, का नाई दुख होती है? चाहे मर जाए और चाहे धस जाए। अरे नाई रहे हैं सोने के चीजा बिखा, त का पितरिया कहूँ चला गा है? पितरिया नाई कहूँ चला गा है। हाँ, आज माई से अपने हम पूछब कि या माई, जब जानी रहा कि हमार नैहर गरीब है, हमार नैहर गरीब है, त का करे खातिर अमीरे घर में बियाह करवा दिहु रहा कि वहीं कुछ नाई दिहु हमें दहेज में, ओकरे बाद में वहीं देवरनिया लइके आए, जेठनिया लइके आए, हमरे बजिया कहती हो कि हइये नाई है, यही के लेखा एक ठो चीज बिखा नाई दिहिन है बूढ़ा हमरे। वहीं देखेन है सबका खातिर गढ़वा के लाइन है झारा झपाना। हाँ, लेकिन बहिनी कहे तो नाई जाबै, नैहर के गरीबी हम सहि लियाबै। हाँ, कहे नाई जा, भले अपन जान हमें मंजूर होइ जाई। हाँ दादा, नहीं तो यह होई कि देखो पेटवा में बतिया नाई पचा, नैहरवा फौरन नहीं फोन मिलाए दिहिस। ए छोटकी, ए मझली, तोरन के बड़ा नजाकत है रे, हाँ? कब से हम बैठ के वही खटिया पर टर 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 चिल्लाइत हन, लेकिन तोरे हुआँ से जुमसी नाई है कि जुमिस जाओ। का हुआ अम्मा, इतनी दिन के दिन बीत गई रहा, लेकिन अबहीं ले हमरे लगन के बलाई नाहीं रहा, का बात परि गवा, जौन मुहाई गई है? हाँ, हाँ, अम्मा, मझिला सही कहत हीनी, का मुहाई गई है? हमार भौजी लिया के मुहाई नाहीं गई नहाई। हाँ, देखो, तोहरे लोगन के बियाहे में हम कुछ चीज बिखा नाई दिहन नहा, यही के लेखा गयन है सोनारे से आर्डर कइके, अब बनवाए दिहन है। त जवन तोहरे लोगन का पसंद में आवे, तवन आपन लइ लियो। हाँ। हे बच्चा, देखो, तोहर ही दुइ लोगन खातिर लइके आयन है, अब ओका बड़की खातिर नाई लायन है, काहे कि ओकर माई बापा तान दहेज नाई दिहिन नहा, यही के लेखा ओहका खातिर नाई लायन है, और तोहरे ही दुइ लोगन खातिर लइके आयन है। हाँ, एक काने के झुमका तू लइ लिहा, एक काने के झुमका मैं लइ लिहा, मझिला लइ लिहैं, समझियो? लेकिन अम्मा, ऐसा नाई करे के चाही। उनहु तो घर ही में रहत ही, यही घर के पतोह हुए, तो उनहु के हक बनत है। ई नाई है कि हमरे ही लोगन के हक बनत है। हाँ। वहकेर बप्पा जब दहेज नाई दिहे हवे, त कहाँ से वहकेर यह में हक बनी बच्चा? आय? पावत हव जवन लइ लेव अखिया मून के, आ नहीं तो का पता लागे कि कुछु ना पाइबउ, हक्खे ना रहि जाबउ। हाँ, उठाइ लेव आपन आपन सामान और चल के काम करउ, समझियो? हे अम्मा, कहे के नाई चाही, पहिनेन है गटैया मा, बड़ा खूबसूरत लागत है। कौने है सोनारे खिया गढ़वाई है ऐसन महंगा सामान? ए बच्चा, का कही हमें, जौन पछु के चेक रही नहीं, उ चेक के पूरा खेत बेच डारेन है, आ तोहरे लोगन खातिर गहना बनवाए दिहन है। अब कौनो बाती पे शिकायत ना आवे दिहो कि कौनो बाती पे शिकायत आवे दिहो। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगलिनिया, जइहन पुरबवा बलमुआ। जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, दीहैं पिजरवा में डालिहैं बलमुआ, दीहैं पिजरवा में डाली। दिहल पिहा केहू के न पनिया, दिहल पिहा केहू के न पनिया, जदुआ हमारे बंगलिनिया। अरे हमारा भैया, हाँ, अरे हमारा भैया, हाँ। अरे बड़की जेठानी, कहाँ जाती है हो? कहाँ जाती है यू? दादा, अबहीं मानेन है कि नाई दिहिन चीजा बिखा, तब ऐसे हमरे लोगन के धरा है। वहमे महकी जवन लियावे थे, तवन लई लिहे, घर छोड़ के कहाँ जाती है? बहिनी, देखा, जवन गाँव के उत्तर है नाई, कुआं तालाब है, वही में कूद कर हम आपन जान दे दिया भाई। लेकिन हम जब यतना है हमें ताना मारिन, यतना है ताना मारिन कि वह ताना लइके हमें दुनिया में रहे के नाई मन कहती है कि दुनिया में रहे के मन कहे। हाँ। हे बहिनी, काव कही, जेकरे घर में सास ससुर हइन, जेठ जेठाना हइन, उनके घर में तानाशाही हुअत है। ई नाई रहती है कि तानाशाही ना हुआए। अरे मझिली, हमरे घर आगत हेठे हेठे, तोहरे लगे नाई रही हूँ। ऐसन बोलिया बोलिन है बूढ़ा, ऐसन बोलिया बोलिन है कि हमार करेजवा फाट के दुई फाल भवा है। यही दुखा के करनवा बहिनी, यही दुखा के करनवा। हम नाही सुनब ऐसन तनवा, नाही सुनब दादा, न रहबै दुनियावा मा, न सुनब। मानेन हमार बप्पा गरीब रहीन, नाही हमें कुछ दिहिन नहा। अरे तुहू नाही देवे के रहा त ना दिहे होतू, गए नहा बलावे त लुकवाए दिहे होती खटियावा के नीचेवा, लेकिन नाही। तू काव किहू, ऐसन ताना मारिउ हमें कि करेजवा फाट के चार फाल होई गए। अच्छा लौट के चलो घरे। गुस्सा, गुस्सा जतना ही करबू, उतना ही देही खाए हुई। हाँ, एतना बढ़िया है कि गुस्सा किहब नाई ठीक परती है, तो गुस्सा नाही करब। अच्छा चलो घरे लौट के। नाई बहिनी, अब घर से बहिरे निकर गए हैं, तब घरे नाई जाबे लौट के। जाए दियो, हमें जहाँ हम जाइत हैं, हुआँ जाए दियो। अरे, जिंदगिया में कहूँ औरो रहे के ठिकाना होई, त बच जाबे, आ नहीं त कौनो ठिकाना नाई होई, त जनवा त जइबे करी। जब से आइन यही घर में, तब से ताना सहत सहत, सुनत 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 पेट पाका होई गए। अब नाई ताना सहे भर का हमरे करेजा है। वह सास ससुर ताना मारिन, न हम अपने भैया से कहेन, न अपने बप्पा से कहेन, न मर्दे से कहेन। उ दहिजरी पुतवा जवन जहुआ हमार मर्दा है, ओकर भगौतिया नाहीं हेंगावती हईन, ओकर खटियावा नाहीं निकरत रही। हाँ, आज हमरे खटियावा निकरि गवा। बताओ, हमें अपने ही खटिया निकाली है, लेकिन ओकर खटिया नाहीं निकरत ही जरू पुतवा के, कि कम से कम महतरिया हमार नाहीं चाहती है, तो लइके हमहूँ एक ठो टिकुली गढ़वाई देई। बताओ हमें। लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पसंद से कहित हन, अपने है बराबरी के लेवल पर बिटिया के बियाह किहौ, अमीरी देख के बिटिया के बियाह ना किहौ, नहीं तो ओका खूनन के धारा रोवे के पड़ी, खूनन के धारा रोई। अगर लड़िका चाहतू है, कमासुदार है, तब तो नाहीं कौनो प्रॉब्लम है, और नहीं तो वैसन समस्या खड़ा होइ जाई कि बिटिया का धरत उठावत नाहीं बनी। वही हमार देखो दुर्गति होत है। हाँ, कि हमार बप्पा गरीब रहिन, एक ठो अटैची बक्सा दइ के हमार गवन करवाए दिहिन। ओकरे बाद में वही छोटका मझिला लइके आइन ढेर सारा सामान, उनका कदर है, आ हम लाते के धूर बन गएन है। अरे हमार बप्पा ई, अब्बे जब कहूँ इनका बप्पा जान पइहैं त काव कहिहैं, काव कहिहैं दादा। या छोटकी, छोटकी रे, लगाइ दे एकरे बप्पा के लगा फोन। बहुत एकर बप्पा आवत रहा, जब से बियाह किहिस, तब से यही के कारण बहुत ही आवत रहा कि हमरे बिटिया के दुख ना होए, दुख ना होए। लेकिन ये अंतिम घड़ी पे दुख के कारण बिटिया घर छोड़ के भगवे किहे है। हिया हमार बाप, एकर बप्पा तो आइ के पहुँच गवा दादा। कवन जवाबवा दियाबै अब्बै हम, कवन जवाबवा दियाबै? कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कभी भी न जाना बेटी बप्पा को छोड़ के, कभी भी न जाना बेटी पापा को छोड़ के। ना रो बाबूजी, ना रो, का करबो? जब देखे रहा कि हम गरीब हन, तो का करे खातिर लाइके यह घर में बियाह कइ दिहो रहा? हैं? अपने लेवलाई पे बियाह किहा होते हो, का करे कैसन घर में बियाह किहा रहा? अब वह आज दुख नहीं बर्दाश्त कर पाइन, दुख के कारण इतना भारी कदम उठाए लिहिन, हैं? हथवा से गई, जनवा से गई, दुनियावा से गई, सबका यहीं पे छोड़ गई। बच्चा का कही, पैदाइशिया के दुखी रही, पैदाइशिया के दुखी रही। जब से उ जनम लिहे है, तब से दुखे भोगिस है, तब आज कहाँ से सुख मा होइ जाई? हाँ बप्पा, तू सही कहो, वह दुखा फिर बूढ़ा हमरे हुमास दिहिन, तो और घौआ भारी होइ गए। वही घौआ के कारण भागिन है, बहुत रोकिस है, मझली हथवा पकड़ पकड़ के, मलियाए मलियाए के खींचिस है, लेकिन बतिया नाय तनको गौर किहिन, कि तनको गौर किहिन हुए। हे समधी बाबू, यहमें हमार कौनो गलती नाई है, पूरी गलती तोहरे लोगन का है। हाँ, तोहरे लोगन गरीब रहे, यही के लेखा सोचन कि ई चीज बिखा के कौनो हर हिफाजत करी ना पइहैं, तो इनका चीज बिखा दियबै नहीं किहन। ओकरे बाद में ओका मझली खाती, छोटकी खाती गए चीज बिखा लइ आएन, देख लिहिन, वही कुल इनके सदमा होइ गए। हाँ, वही सदमा के कारण ये भागिन हैं गाँव के पछू। और पिछवे हमरे लोगन भागिन हैं, तबले झम से कूद गइन हैं कुआं में। हे समधी, ना हमें तोहारी गलती, ना हमारी गलती, सारी गलती हमार किस्मत के रहे कि एक बिटिया पैदा किहन हा, लेकिन उनके किस्मत नाई तौले नहा कि कौने घर में उनके किस्मत लइके उनका जाई। दामाद बाबू रहे तो उनहू वैसे दुख दिहिन, उनसे छुटकारा पावत रही त तू दुख देवे लागत रहिउ, तुहसे छुटकारा पावत रही त दामाद दुख देवे लागत रहिन। यही कुल के कारण उ कहिस कि हमार दुनियावे छोड़बवा ठीक है। तब जाए के छोड़ी से पूरी बात हमें बतावत रही चिट्ठी में लिख के रे। देखा बाबू भैया बहिनी लोग, खाली गरीबी परिवार के वजह से इतना बड़ा कांड किहिन है, इतना बड़ा। हाँ।